कौन आई है यार? ये है यार पंडित जी, ये यार। हाँ। तो सामनो घर हा, तो इनके अगुवे बनाइ लेबा का? अरे तो का करी, जब हमरे के खेत में सामने दीवार है, हमरे दीवार है। चला ठीक है, अच्छा। हाँ। तो कौनी मुँह करके बैठी? ये आमुन मोटरा खड़ा हुआ, ऐसे नहीं। ये आमुन? हाँ, ऐसे मोटरा से खड़ा हुआ। हाँ। ठीक है, ऐसे खड़ा ये है। आमुन तो मुँह करके खड़ा हो जा। तू ये आमुन तो मुँह खड़ा हुआ पहले। पंडित, हम आई तू आ। हम आई तू आ। वही ना, तो ठीक है, ठीक है। ऐसे खड़ा हो जा। लेकिन पंडित उल्टा बतावा था। तू ही बतावा। तू ही बतावा। चला, ठीक है। बतावा। तू ही बतावा, कैसे खड़ा हुई? हाँ, ठीक है पंडित जी, ठीक है। हाँ, ऐसे खड़ा रहे आप। ठीक है ना? ओम विष्णु विधाता जमीनिः खर निर्माणः होते सुमति होते तेरा मिलन। अरे भैया, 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 जरा, जरा, आओ। ठीक है, ठीक है, आओ, चलते बच्चा। रामो सुनो, रामो सुनो। अरे थोड़ा एक, हाँ, पंडित जी। तो एते पूजा करावे आवा है, तो वहाँ जयराम करे आवा है। अरे, मित्र रही जहाँ थे, तो पूजा करबा, हाँ, तो जयराम। हाँ, चला, चला, चला। ये फुलवा काहे के ना मंगाए हैं? लोग जा बतावत है, काहे ना मंगाए, यही चाहत कि वहाँ जयराम करे महा अबे। अरे पंडित जी, चप्पलवा रही बताया, चप्पलवा उतार दी। वो ऐसे यार, तू हल्का पागल है का? पागल नहीं, तू तो हम पागल। चल, छोड़। हाँ, ठीक। ठीक है। एक फुलवा का छोड़ा। अरे यार, हम चाहे भी ना आवा है। अच्छा, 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 ठीक है, ठीक है। अरे परेशान ना हो, पंडित जी बताइए, बहुत जानकार पंडित। नहीं, कर ले तो हम चला जाए। नहीं, नहीं, नहीं। ये रात वो पंडित जी का उधर लगा यार। ठीक, ठीक। ओम विष्णु विधाता भूर्याय नमः नमो, ओम सूर्याय नमो नमो नमो। राम राम भाइयों। सूर्याय नमो नमो। का पंडित, देखा एमन छेद हया, देखत हया। कान कौन? हिल जाए, हिल जाए। हाँ, यार, का एमन खाता था? अरे तो छेद है हमन लोटवा में। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, खड़ा हुआ। दोनों श्रृंखलाओं में विपरीत दिशाओं में। जा, तू जल्दी फरुआ लेके आवा। पंडित चला, पढ़ा तू। चला, चला। वो तो बाद में कह सकता था यार। फरुआ तो बहिनी जरूरत रही। अब वहीं नहीं जरूरत है। अच्छा। अबे मंत्र है तीन चार। चला, ला लेता है। बड़ा, बड़ा, बड़ा। हाय जो सिर दुआए गए तो सवन में या तो तमो जय होती है, दोनों हो जाती तमो। भैया, हमारो बनवाया। नहीं ला, तब ये बहुत अच्छी तमाकू बनाई। हो जा। अब बताओ। हाँ? अब बताओ ना। अब चलते ही घरे। तू राम राम भाइयों। ठीक है। फुलवा सोल्टी खा ला, इनसे मंगवा टमाटर। खाना बनवा दिया, बेचारा बहुत गरीब है। यार, यही तो घर बनवाइए। अरे यार, चला, अरे, मंगवा यार। हाँ, चला। पंडित मोदी में। बकम तोती अभिचार में वाह अभिक्रिया जिसमें अक्रिय की जला अभिकारक बहुत ही अच्छा गुणा किया जाता है। आप लोग बहुत ही अच्छा है। पंडित साहब बोलो ना। अरे यार, हम बतउबा यार, अबे ताई ये अब ये शुरू क्या है? अरे, पंडित देखा जला कब तक होगा? एक काम कर, पेटर लाख ले, उतरा जा, हम सब कर लेबे, ठीक है? हाँ, चला, चला। वो तो उसमें पता नहीं होती थी, अभिक्रिया तैराता है ऊपर से, ऐसे जल थोड़ा ऊपर। यार तू तो कहे पे जल छोड़े तू ऊपर से यार। तू कहा था ऊपर से छोड़ा। ऊपर से छोड़े, तुम्हारे ऊपर छोड़ बे। अच्छा, चला, चला, पढ़ा, पढ़ा। हाँ। ये फुलवा लेकिन फुलवा पहले तो आया तो फिर जल छोड़ा। अच्छा, ठीक। फुलवा डाल के तो जल छोड़ा। ठीक है। झर निर्माणा अशुद्धा। थोड़ा। ए, लो से पहले। पूरा ऐसे। हाँ, ये तरफ थोड़ा सा। ई फुलवा ऊपर कहाँ बहावत है? और ऊपर कहाँ है? कहाँ गा? हम तो ऐसे फेंकत रहे। ऐसे फेंकत है? हाँ। दक्षिणन कर। ले लो, दक्षिणा पकड़ा। ये का पकड़ा सब। कितना चाहिए? 500 रुपया। चाहे 500 दे दे। हाँ, रुपया ले पकड़ा। ज्यादा नहीं। ये हमारे मुरुआ मार। ये गड़बड़ है बाबा। फरुआए मारती नमो नमो। फरुआ मारा। कहाँ मारी पंडित? मुरुआ कमरे मारा। अरे यार, ऐसे मारा, हमारे तो भाई कोपल्ले ले लेते आते। अच्छा, ऐसा मारे। छोटा है था। ओम खोदियाय नमः नमो। घरे उत्पादन बड़ा, अधिकारी बड़ा उत्पादन बड़ा। और रघुआ इसे खोदत है। एक मारा माटी निकाला पहले हम। ओम हो पूरा खोदा। है तेरी तो खोद नहीं पावता। नहीं आवा। हाँ, ले, पकड़ा। काम करे तो थोड़ी ना, तो बीचे बोरी ले। प्रक्रिया किया जाता है। ओम सूर्याय नमः ओम। अरे पंडित, एमो सुना, एमो सुना, अब तू अपन पूजा सुन ले, ठीक है नाही? अब हम जात है, समझा? अरे पंडित, करवा तो क्या? का करवा लिया रे, सीधा बोल रहा हूँ। No, no, no. माफी चाहता हूँ ऊपर में। उनका बता दे। हाँ, अब ना बने धरो। अब भात दें तो अपनो नहीं देना हम। No, no, आज तो सारे ते गाँव पूजा करावे तब ना हुआ यार। पूजा करावे आई जी ना, जी ना। ना हुआ तब पूजा।